ई तो हम चीन्हित नाय है, के हुए, नया नया आदमी आए गए। कहाँ से आए हो आप? के हो? अरे दहिजरी पुतऊ, अब का करे चिन्हबा कि हम के होई? आ? छोटका रहे तो लैट्रिन सफावत रहन, अब का ना नहवा धोवा तैयार करत रहन, लइके घुमावत रहन गाँव गाँव, तब भुलाए जाबे करबो, का करे याद करबो? काहे गोल गोल घुमावत हो? के हो बताओ तो, हम नाय जानी तब तनका बतइबो तो पहचानम। अरे दहिजरी पुतऊ, तहार छोटकी मौसी होई, छोटकी मौसी, मने ये सब भुलाई गए हो तू। अरे सॉरी मौसी, नाय जान पाएन तुहैं, हम चीन्हे नाय पाएन, बदल गई एकदम से। छोट क रहेन मौसी, तब ओतना कहाँ दिमाग काम करत है कि के हुए के नाई। अब बड़ा होइ गएन तब अब तुहैं देखे ना एतना सालों माल के बाद, तो कैसे चीन्ही कि मौसी हुए। अच्छा मौसी, आवा बैठवा धर लाओ। अच्छा चल पहिले ई बता, तोर अम्मा कहाँ हई? आई देखात नाई है, तोर अम्मा कौनी ओर गई? अरे मौसी, अम्मा गोबर वोबर पाथत होइहैं और कहाँ रहिहैं? जा दिया कहीं गोबर पाथत होइहैं परतिया महिया, जा दिया। ठीक बा, जाइत बा। यार झिनकू, तहार मौसी इतना दिन के बाद आई, तू पनियो उनियो नाय पियायो, ना चाय बनायो। अरे यार, अब हम कैसे चाय वाय बनाए पाई? मने हमरे चाय बनावे ढंग है? अब्बे अम्मा अइहैं त नहीं बना नहीं पियइहैं मौसी का चाय, अब हम थोड़ी बनाए पाई यार, हम खाली घूमे टहरे जानित हैं। अच्छा झिनकू, चलो यार तनका स्कूले एक बार घूमि आवा जाए, बहुत दिन होइ गए, नई नई माल से नाई मिले के मिला यार, बहुत दिन होइ गए। चलो आज देखा जाए, कौन पता एको ठो सटी पटी जाए। अरे यार, आज तो ते मेरे मन के बात कहे है, सही बतावत हई। एक ठो गोरहर गोरहर लड़की हई, और वह हमरे मन के हई, ओकर नाव वंदना है। काव बताई, रोज जाइत है, खड़ा होइके लाइन मारित है, लेकिन उ साली हमरे ओर तकते ही नाई ही। चल यार, ते पटवाई देते तो बड़ा नीक रहा। अरे यार, पहिले काहे नहीं बताई? तो हमरे चुटकी के खेल है, चुटकी के, चुटकी बजाई कि लड़की साथ में घूमी, देख लियो, चलो। अरे दीदी, तो गोबर पाथत है। हाँ रे बहिनी, आएन गोबर पाथत है, कब आई गए रे बहिनी, कब आए? अरे दीदी, आएन घरा बैगवा एगवा धई के आएन, तो झिनकुआ वहीं बैठा रहा, हमें चिंता ही नहीं रहा। कहेन बताएन तब जा चीन्ही से, त कहा अम्मा वहीं जा हई परतिया मा, तब दौरी आएन जी। दीदी, चलबे घरा कि यही गोबरे पथबे? चल चलब, काहे नहीं, मने हमार बहिन यहाँ है, इतना दिन के बाद हो लिया, हम घर नहीं चलब, चली चाय पानी बनाई अपने बहिन खातिर। ए दीदी, एक ठो बात बताई, तोका खातिर सरप्राइज लाई, बताई दी कि दिखाई दी? अरे बताई देते तो निकर है ना, हमरे पेट में खलबली मचा रही। बता का लेके आ है हमें खातिर? अरे दीदी, जानत ना है, हम तोका खातिर फेयर लवली ला है ना, आ वो ला है, का नाम है, अरे साड़ी ला है, तोका खातिर गटई में की हार ला है ना। आ जानत है दीदी, हम ब्यूटी पार्लर सीख के आए हैं। हाँ, तार मेकअप कई देब ना, सगरो गाँव तू ही देखाबू। चलो जल्दी से घरे, तुम्हें कोई सरप्राइज दिखाई। हाय, ब्यूटी पार्लर वालर का हुआ, वैसे का हुआ था? धत तेरी के दीदी, तहू ना एकदम से पगले है। अरे ब्यूटी पार्लर जानत ना हो, वहाँ कबाड़ मेहरारू जा सुन्नर होई के आवे, केतना करिया मेहरारू हुआ ते गोरहर देखइहैं, ऐसन मेकअप होई जाई। तुम्हें जब तैयार करब ना, तो तेरे गाँव वाले खाली तू ही तकिहैं। चल, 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 तब तो हम चलबे करब। अच्छा, ये पहले बता, वो तो कुल बाद में सरप्राइज देखा, लेकिन पहले बता अम्मा का हाल है? अम्मा ठीक ही, अम्मा तुम्हें बहुत याद करत ही, और वह तुम्हें याद करत ही, कहा थी कि काश हमार बिटिया चली होती हमें मिले, तो कितना बढ़िया रहा, तू जाते ना आए हो। का बताई बहिनी, कैसे जाई? गाँव गड़ी में होती, कौनो यहाँ कहूँ आसपास में होती तो जाई, दिन भर में मिलके चली आई, घर का पूरा जिम्मेदारी हमारे ऊपर बाटे। आ हुआँ बम्बई जाए मतलब 8 दिन काज हुई, तब का जाई बहिनी वतनी दूर हम। हाँ, घर के देखत है वो केरसरुआ मनई है, केउ करधैया धरधैया है ये नहीं, अकेले करे धरे खातिर का करी? इहिस तो दीदी हम सदिया नाई करी, इहिस नाई करी। जानी था ना, जब ब्याह कई दियो तो केउ घरे नैहरे रहे नाई देतिन, ना जाए दिया ना आवे दिया, वहीं ससुरारी में परी रहा, मरो चाहे जियो। अच्छा ठीक बा, चल तोका चैया वैया बना पियाई, वतना दूर से आए थकी मानी, चल पानी धानी पीबे के आ खाली बहसिए करबे। चल दीदी चल। अच्छा ये बता भौजी का हाल बा, भौजी ठीक ठाक हैं? भाग रे दीदी, भौजी का हाल चाल ना पूछ, भौजी बड़ी हरामजादी ही, बहुत बेकार भौजाई मिल गई है। राम जाने बैठी रहती खट पा, अम्मा बना के खाना खियावे, हम रहित रहन तो हम बनाई देत रहन, अब चली आए ना अम्मा बना के खवावे, लड़का बन के संभारे, और तौने बहरवा का टूनी मारा करत ही, टूनी मारा करत ही। कसम से बताई तो दीदी जीव कचाई जात है। अम्मा से हम कबो कबो कही तो चल हमरे गाँव में रही, ई शहर का छोड़ दे, लेकिन मनते नहीं ही। ऐसन बात बा तो कहिया अम्मा हमरे घरे रहे, वही कौनो जरूरी ना है कि वो बात बोली सुने का। हमरे घरे रहिए, ये कौनो दिक्कत ना है, बनाए खवाई, अपन कुर्सी बैठी रहिए आराम से।